जय राम, हम संक्षेप बरनवाल स्वागत करते हैं आप सबके बीते 24 घंटा के प्रमुख खबरन के साथ। आज के प्रमुख खबर यह प्रकार से बा। उमेश पाल अपहरण केस में मंगलवार के प्रयागराज के डिस्ट्रिक्ट अदालत से उम्र कैद के सजा पावे वाले गैंगस्टर अतीक अहमद के वापस साबरमती जेल भेजा जात बा। साबरमती जेल गुजरात में स्थित बा। दरअसल अतीक के यह मामला में पेशी बिना साबरमती जेल से नैनी जेल प्रयागराज लियावा ग रहा। केस में अतीक सहित तीन और जने के उम्र कैद के सजा भय बा, बाकी पांच जने के कोर्ट बरी कै देहे बा। कांग्रेस नेता राहुल गांधी के लोकसभा सदस्यता रद्द होए के खिलाफ कांग्रेस मंगलवार शाम दिल्ली में लाल किला से टाउन हॉल तक लोकतंत्र बचाओ मशाल शांति मार्च निकाले के कोशिश केहन, जेमे पुलिस रोक देहस। कांग्रेसी कार्यकर्ता से झड़प के बाद पुलिस हरीश रावत सहित कई नेतन और कार्यकर्तन के हिरासत में लेहे बा। राजस्थान में सरकारी डॉक्टर और मेडिकल कॉलेज के फैकल्टी मेंबर स्वास्थ्य का अधिकार विधेयक के खिलाफ प्रदर्शन करत रहे। प्राइवेट डॉक्टरन के समर्थन में बुधवार के सामूहिक अवकाश पे जाए घोषणा किहे हैं। हालांकि यह दौरान आपातकालीन सेवा से जुड़ा डॉक्टर मौजूद रही। इससे पहले सोमवार के 50,000 डॉक्टर, स्वास्थ्यकर्मी विधेयक के खिलाफ मार्च निकाले रहे। केंद्रीय गृह मंत्रालय लोकसभा में बतायस कि देश भर में 2014 से 21 के बीच महिलन के खिलाफ अलग-अलग अपराध में 29,50,846 मामला दर्ज भा। मंत्रालय के आंकड़ा अनुसार यह समयावधि के दौरान महिलन के प्रति 2021 में सबसे ज्यादा 4,28,278 केस दर्ज भा बा। वहीं 2014 से 21 के बीच बच्चन के खिलाफ अलग-अलग अपराध 9,87,374 मामला दर्ज भया। हिमाचल प्रदेश के उप मुख्यमंत्री मुकेश अग्निहोत्री मंगलवार के शाम शिमला में अपने घरे के बाहर टहलत समय गिर के चोटिल हो गए। उन्हें शिमला स्थित इंदिरा गांधी मेडिकल कॉलेज और अस्पताल ले जावा गए। आईजीएमसी बताए हैं कि उप मुख्यमंत्री मुकेश अग्निहोत्री के हल्की चोट आए बा और अस्पताल में फिलहाल वह डॉक्टरन के निगरानी में हैं। भोपाल के एक महिला प्रोफेसर के 24 घंटा में 250 से ज्यादा अश्लील संदेश भेजे और विरोध करे पे हत्या के धमकी दे के आरोप में पुलिस उत्तर प्रदेश के एक लड़िका के खिलाफ केस दर्ज किहे बा। शिकायतकर्ता के अनुसार उनकर एक रिश्तेदार आरोपी के उनकर फोन नंबर देहे रहा और आरोपी 20 साल से तंग करत बा। ऑस्कर 2023 में अवार्ड जीते वाले गाना नाटू नाटू के कंपोजर एमएम कीरवानी बतायन कि वह कोविड-19 से संक्रमित हो गए हैं। कीरवानी टीओआई से कहन कि आरआरआर के बिना काफी सफर किहे, उत्साह के बीच ध्यान नाय रहेगा। बकौल कंपोजर उनकर दवाई चलत बा, यह समय कंप्लीट बेड रेस्ट पे हैं। ऑलराउंडर शादाब खान पुरुष टी20 क्रिकेट के इतिहास में 100 विकेट ले वाले पहले पाकिस्तानी क्रिकेटर बन गए हैं। सोमवार के शारजाह में अफगानिस्तान के खिलाफ तीसरे टी20 मैच में तीन विकेट लेके वह ई मुकाम हासिल किहन। गौरतलब है कि महिला टी20 क्रिकेट में पाकिस्तान की निदा डार दुनिया में सर्वाधिक विकेट 126 ले वाली गेंदबाज हैं। आज के राष्ट्रीय अवधी समाचार यह प्रकार से रहा। आपन और अपनन के बेहद ख्याल रखिहैं। बहुत बहुत धन्यवाद। अगर खबर अच्छी लागु तो एका अपने इष्ट मित्रन से जरूर शेयर कर देइहैं। जय राम।